अरे बप्पा रे, ई तो बड़की अम्मा के बैगनवा तो बहुते फरा है रमवा। अब का करी, लावा चुप्पे से तोड़ ली और निकल ली जाए के बढ़िया ताजी ताजी सब्जी आज अम्मा से बनवाउब। हाँ, बढ़िया से चबाक के खाब आज। लावा जल्दी जल्दी तोड़ ली और जल्दी लेके भाग ली, नहीं अगर बड़की अम्मा आ जइहैं तब वहीं डंडा डंडा, ऊ डंडा, ऊ डंडा, मर डंडा के बहा देइहैं आज हमका। आज हमारी एक्कौ टांग रहि न जाए। पिछली बार ऐसे अमवा तोड़ लेहे रही त बहुत मारे रही और हमारी अम्मा ताई हमारे बप्पा को ओरहन देहे रही। लावा जल्दी निहुर के देख ली, फरा तो बहुत तगड़ा बा। जल्दी जल्दी तोड़ ली, नहीं बड़की अम्मा एमे उतर होइहैं। अरे कलुआ, ई बैगनवा के इतना तोड़ लेहे बारे? बड़की अम्मा आई। का तू नहीं आया तब से तोड़त है? भाग नहीं पाओ। अब आज गए हमार टांग टंगरी टूटिन जाए। अम्मा बप्पा सबका बताइहैं बड़की अम्मा। एक काम करी, रोवे के नाटक कइली, अब बैगनवा कह दे, बैगनवा तोड़ के ले आवत रहे बड़की अम्मा, तोरी घर देत रहे। अब झिनकू बप्पा कहीं यहाँ तोड़े बिना। हाँ, यही तरह काम बने, नहीं तो आज टांग गया है। आज बड़की अम्मा आज हमका छोड़ी नहीं। बड़की अम्मा हमका दादा कहे रहे नहीं कि तोड़ ले, तोड़ के लेके जाया, बैगन धइ दे हैं। और बड़की अम्मा तो आज सब्जी बनाइए कही है, लावे बिना। कलुआ तो सही में बैगन। देखिए दोस्तों, कैसे हम बड़की अम्मा